अरे ससुर, खाली पड़वा खाए के हाथ से। खाली खाए के। भाग जा, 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 अपने भाई को बुला के लेके आओ, जा, जा बुला। फोन लगावइ अपने जीजे के लगे, वो सब गहन ठेठा बान्हइ, वनाइ जात है बान्हइ। हेलो, हेलो, कैसे हा? अइबे ना का? आवा जौन बासा गहन ठेठा बान्हइ। ठीक होत है, लड़के बच्चा ठीक है। चला ठीक है तब। ए! का हो? ए, तू फोन बतियावत हो? का करी? का करी? उहे बाबू, बाबू सब गहन खेते में। हमसे नाहीं मतलब, ठेठा तोसे में ना मतलब, कतौ पानी बरसा रहा, पूरा ठेठा जोन्हरी ओन्हरी कुल सरी जात हो। जात कहीं नदी गाड़ू ही बान्हा निकाल ए, के। दरियाव जिन चला। हम ना बाबू जाबे। बोलान बहुत बिगड़ गए हैं। जा तू अपन बान्हा। तब जात है, हम तो जात है, कहि दे हाँ, बाबू जा नहीं कहि दे, आया। ना जाबे। हाँ, जात। हुआ है, का बताई? का बाबू हे? अरे ससुर, सबेरे से देखत है, देखत है पूरा खेते भरे के ठेठा कुल उलट नहीं आए। हाँ, तहार देखत गए कहे ओके, भौजी के। अरे तू का करत रहे? हम तो आए गए बोलावे ओके। हम जानत है तू लवंडिया बाजी करत है। लवंडिया बाजी ना, हम गए ओके हाँ। बोलावे ना। अपने बहनोई के लगे फोन लगाए मस्त बा। सुधर जा, सुधर जा, हाँ। नाहीं कौन दिन मराबा ना, तोहार हालत खराब होइ जाए। चला ठीक है, मतलब हाँ। तू लड़ नहीं आए खेतवा भर। और तोर भौजइया? अरे वो नहीं तो झगड़ा कई के आवत है बोलाइ के, का हाँ, जात खेते में। उनकरे गोड़े में रंगना ना छूटे जौने। बहुत कहे जात, हाँ, बहनोई खूब हरदम बतियावत है। टिप टाप रहत हिन ने। हाँ। सुनही ने, जाए के लियाइ के आवा। वैसा हाँ, बियाहे में जवन हउवे, कहे रहे हमरे भइया ढेला बा। हाँ। कहाँ चला कुल ढेला में करिही, आज कुल ढेला उनकर देखाइ गे। और का? उनके गोड़े में के रंगना ना छूटे पावे। अरे ससुरवा, हाँ। अबे खड़े खड़े हमार मुँह देखत है। तो का करी हम? तोर बड़का भइवा कहाँ गए? वही कहता, वही गाना साना गुनगुनात गावत रहत हैं हरदम, जानता ही है। एक काम करा, जाए के मनाई कि नाई, उनका लिया के चला आवा। चला ठीक। हाँ, मेहरारू के जवन चढ़ाए हैं न, कुल उतार लेब हम तनकी भरे में उनकर हम। चला ठीक है। हाँ, जा, जा जल्दी बोला के लेके आओ ना, देब चार हाथ तो हैं हम। जात है, जात। हाँ। अरे नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे न बोलई। नदिया किनारे हवा डोलई, हमार पिया हमसे न बोलई। ए भैया। का हो? गाना गावत हमें बाबू गरमान है एकदम। का गरमान है राजू, का है? राजू पूरा एकदम ठेठा पूरा सारा जात फैलावे का है। हाँ। हाँ। आ, ठेठा फैलावे का थे, रहा था सबने घर, तोर भौजी कहाँ गए? भौजी फोन बतिया मस्त बा। कहाँ बतियावत फोन? अरे अपने बहनोई जी ये की। अच्छा रुक जा, उनका आज काटी थ बाल भे, वो फोन में बतियावत हैं, फोन में बिजी हैं, वहाँ काम होत बाटे, भाई तो। वहाँ बाबू खट खट मारत हैं, और वहाँ जौन बा फोन में बिजी हैं, हाँ, तो फोन में बतियावे, इतनी फोन वाली होइ गए हैं, कहाँ बा बतियावत? क्यों वही घर कोई पछोर में अच्छा, बाटे। रुक जाते, हम चलते हैं। चला तब वहाँ बताई फोन नहीं हमारे। अरे, का होत है, का कहत है? कुछ नहीं। ई का, कहाँ फोने पे बात होत है? वो नैहरे लगाए होत है। नैहरे लगाए है, वो खेतन सब करत खट खट मारत बारे, तू नैहरे फोन लगाए हो? हम ना जाब ठेठा बान्हे। काहे ना जाती? वैसे ही के, मरे चीज मारा बहन, तू नको सही हो गया ना, मरे ना चल, ना बात। चल, ये बांध अपने बाबू के। ये बांध नहीं। चल, मरे ना चल। काम करे के बाटे, यहाँ मत ठेठा, उसको करत हैं, यहाँ बाटे। का रे? हाँ। बोलाए है कि नाहीं? आवत हन, पहले उठावा, हम जाई धोई, उन लोग आवत हैं, तू ले, ले। तू को कर। उठावा ना। अरे ससुर, खाली पड़वा खाए के हाथ से, खाली खाए के हाथ से। भाग जा, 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 अपने भाई को बुला के लेके आओ, जा, जा बुला के लेके आओ, जा। का हो, का चिल्लात हा तू? अरे, तोहने बोलाओ, बोलाओ, तो ई टाइम होई, कहाँ हा तोहने जवन हउए? हाँ? अरे राजू, का करी? कहाँ रहे है? कहाँ रहे तै जे? अरे कहाँ रहे है? हाँ? का करी, वहीं तो रहे बैठे है जवन बा। अब तोहे दुनू प्राणी घरे में ना रहा दे। हाँ? अब तोहे दुनू प्राणी घरे में ना रहा दे। काहे के? देखा था सबेरे से एक बिगहा का ठेठा उलट के बाढ़ आए, और तोहार पता ना चल बा। पैसा पीटा। बोलवाए तब तू देखात ना है, इतना मनमानी करत है यार। का मनमानी राजू, आवत है, और कैसे काकूद चलाई, हाँ, काकूद चलाई। चला भाग के घरे, घरे चला, हम घरे में ताला मार देबइ अब। हम लोग रहा नहीं देबइ अब। चल, चल, जरेठा एक बात। अरे, हम अरे राजू, जौन बात है। हाँ? के। चला। पहिले अब तोहन लोग घर में ना रह गए भाई। रहा जा, चल, चला। चल, हमें काम करिए, चल। भाग जा, जा यहाँ से। हाँ, हाँ, भाग जा, जा, जा यहाँ से, जा। भाग जा, जा, भाग जा, जा, यहाँ रहन दे घरे में तोहन लोग के।